बड़की, मझिली, छोटकी, कहाँ हू रे कुल मिला? का हो अम्मा, का करे बुलायू है? अरे ई कही थे दुलहिन, दूधवा दुहि लेके आन है एक बाल्टी, 4 किलो है, अभी तरी घर में धय आन है। जाओ छोटकी के यहाँ दे दियो 1 लीटर दूध, अब 3 लीटर ले लो, तोहरे सब गरमाए लियो, अब हमहू के दे दिहो, बुढ़ऊ के दे दिहो, पी लिहैं, और तोहरे सबके लड़के बच्चे पी लिहैं, तुहू सब पी खाए लिहो। काहे बूढ़ा, हम 1 लीटर दूधवा काहे ली? अरे तब तू का करबो, तोहरे लड़के बच्चे हइये नाय हैं, तुहें अकेले के पिए खाए, तो 1 लीटर कहूँ कम है? और 3 लीटर एक पूरे घरा भरे तो मने में खइहैं, इनके लड़के बच्चे हैं, हमरे बूढ़ा बुढ़ऊ हन, खावा पिया जाई सभे, तो तोहार 1 लीटर दूध कहूँ कम है दुलहिन? ई बतावा बूढ़ा, हमरे नैहरे के भैंस हमार बप्पा दिहिन ना हम्मे, तो हम्मे 1 लीटर दूध चाही? अरे आधा दूधवा हम्मे चाही और हम ना जाने के कुछ। अरे दुलहिन, तू आधा बात का करबो? मानी ते भैंस हुए, लेकिन कटिया कोयर इन्हीं बड़का मझिला तो लेके आवत ही, लेके आवे घास भूसा, लेके आवे बालें, खवावे, गोबर उठावे, सब काम करत ही, तब इनके सबके ना हिस्सा है? ए बूढ़ा, कटिया कोयर चाहे जौन करे, चाहे गोबर पानी करे, का कुल हम नाहीं जानत है। हमरे नैहरे के भैंस हुए, हमार बप्पा दिहिन ना दूध माठा खाए खातिर। अब कुल घर भर खात दूध माठा, तो हमें आधा आधा दूध चाही, 4 लीटर दूध है, तो हमें 2 लीटर दूध चाही, और हम कुछ ना जानत है। 2 लीटर में जाओ अपन सबे घर भर पियो खाओ। अरे छोटकी, कवन मेर बोलत हिस? मने हमरे सबे तो घास भूसा लेके आई, खवाई पियाई, भैंसिया के नहाई धोवाई, गोबर पानी उठाई, त मने अब तोहका 1 किलो दूध दिए थी, कहूँ कम है? तोहरे लड़के बच्चे नाय हैं, हमरे सबके तीन तीन चार चार ठो लड़कियां हैं, फिर दुई परानी हमरे हन, सजिला ही दुई परानी, और फिर बूढ़ा बुढ़ऊ हैं, तो 2 लीटर दूध में यहाँ का होई? 3 लीटर दूध रही तो सबका एक एक गिलास मिल जाई पिए कहीं है। अब तू 1 लीटर दूध ले जा, पूरा दिन खाबो पीबो, तोहरे के बैठा है खवैया? खाई हम चाहे बहाई, हम ना जानते कुछ, हमें आधा आधा दूध चाही। तोहरे नैहरे के भैंस हुए तो तोहरे अधिकार है, जाओ घास भूसा लेके आओ, गोबर पानी उठाओ, खवाओ पियाओ, तब पैबो खाए, अकेले में से ना पैबो खाए। दिन भर बैठी रहती, पलंग तोड़त ही, नाय कुछ करत ही, तो 1 लीटर दूध तुहें कम नाय दीत है, जानियो। और ज्यादा तुहें ऊ करे खाए तो जाओ अपन खवाओ पियाओ, भैंस ले जाओ राखो, खवाओ पियाओ, दूध दही खाओ। जाए तो मैं दहिजरो के मोछिया उखाड़ लेबै। आज हमार बाँट के ऐलान करिहैं, हाँ नहीं तो। हमार बप्पा हमें दिहिन ना भैंस के दूध माठा खायो, ये कुल घरा के दूध माठा खाती, हमें 1 किलो दूध देती, हम ना लेबै। आज हमार बाँट के ऐलान करे दहिजरा पुतऊ नहीं के, बाँटत ना है, दिन भर खेती पाती में मरत है, करत है, आ हमार नाय बाँटत है। ये कुल घरा के खाए खाए हाथी के साँड़ के मोटात ही, हम सब झुरान जात हनी ही में है। आज आवे जो दहिजरो कहिया, आज इन्हें मोछिया उनका उखाड़े लिया। हमार बाँट के ऐलान करे, हम भैंस लान अपन नैहरे से नी, हम अपन भैंस ले लेब, करब खवाए, बढ़िया दूध माठा दे, खाब पियब, खूब मोटाबे। हाँ नहीं तो, इन कुल घरा के खाए पी लेत हैं, हम मोटाए नाय पाइत हन, झुरान चली जाइत हन। देखो बड़की जेठानी इतना मोटाई गई दूध खाए खाए, एकदम चले के तरसत ही खूब मोटान ही, हम तो खूब झुरान जाइत हन। एक पाए हम अपन अलगियाई लेबे, अलगे खाबे तो हमहू खूब मोटाबे। अरे मलकिन, गोहराइत है, बोलत नाई हिउ, काहे मुँहा लटकाए हिउ, का होइगा? ई सब तोहरे न चलती हमार मुँह लटका है और कुछु नाई। हमार बाँट के ऐलान करो और हम ना रहबे एकमा। तहार भौजाई लोग, तहार महतारी लोग हमार भैंसी के कुल दूध खाए खाए मोटान जाती, हाथी के चौदड़ा घटन। अब हमहिन झुरान जाइत हन, हमार बाँट के ऐलान करो, अलगे हम रहबे। अपन भैंस लेके रहबे, हमार बप्पा हमें भैंस दीन ना, तोरे कुल घरन का नाई दीन ना कि जाओ दूध माठा खाए खाए मोटाओ, हमें दीन ना। अरे मलकिन, ई का कहत हिउ? मने बाँट के ऐलान होइ जाबो? हमरे दू ठो भाई बड़े बड़े हैं, मोय बटबे नाई किहिन तो हम छोट होए के बाँट लेबे? हम ई ना करब मलकिन, खाए खोए खाओ, रहे खोए रहो, नहीं जाओ अपने नैहरे। हम तुहैं लइके ना रहबे। हमरे दू ठो भाई, दू ठो भौजाई, महतारी बाप हैं, हम उन्ने परिवार लइके रहबे, तुहैं लइके ना रहबे। और अगर सबके बीच में रहे के है तो रहो, नहीं जाओ अपने नैहरे। दहिजरा पुतऊ नहीं के, जो कहूँ बाँट के ऐलान ना भयो ना, तो आज तहार हम मोछिया दरिया उखाड़ के तो छोड़ब। अब्बे लेखन घर में फांसी लगाई ले मर जाबे। ये का जान लिहो तू, चुप्पे से बाँट के ऐलान हो जाओ। जा तै फांसी लगाए के मर जा, हमसे तोसे नाई मतलब है, हमें अपन परिवार लइके चले के है। तोहसे हमें नाय मतलब है, जा मर जा, यही लागे जा फांसी लगाई के मर जा, हमसे का मतलब है? दहिजरा पुतऊ नहीं के, हम फांसी लगाई मर जाबे, जिंदगिया भर जेलिए कटबो, जेलिए चक्की पिसबो, एका जान लिहो तू। तुहें यहाँ रहे के ना है कि यहाँ राज रचाओ, घरा भर जेलिए में सड़ जाबो बंद होए होए। हम तो मर जाबे, एका जान लिहो, हम ही लागे जैसन फांसी लगाई मर जाब। अरे बाप रे बाप, ई तो मर जाई, हम्मे सबका जेलिया कटाई दी। अरे बाप रे बाप, अब का करी, बतावा हाल। अरे मलकिन, कुछ सोचत समझत काहे नाई हो? दू ठो बड़े भाई हैं, अभी तक वही नाई बाटिन, अब्बे हम बाँट के ऐलान होइ जाबे तो गौवा के यह सभे कहिहैं ई कि बड़कने नाई बाटिन और छोटकना हुआ देखो मेहरुआ के कहे म चलत है, बाँट के ऐलान होइ गवा। तो मने तुहैं कवन परेशानी है? और दोनों भौजी, बड़की भौजी, मझिलकी भौजी, दिन भर घास भूसा लावत ही, खवावत ही भैंसिया कइहाँ, दूध दही रहात है, तुहैं मिलत है 1 लीटर दूध, तो वहसे कवन परेशानी है? तुहैं दूध के और जरूरत हुए तो अम्मा से हम कहि देब और तुहैं दे दिया करें, लेकिन हंसी खुशी से रहो, बाँटे वाटे के नाव न लियो, बाँटे सनी कौनो मजा नाई है। यकमा हियो तो सभे भाई हियो, निबहि जात है। और जब बाँट लेबो तो बनेबो, खाबो, मजबो, धोइबो, भैंसियो खवावे के परी, सब करबो, और तब दूध दही पइबो। भैंसी के पीछे भैंस होइ जाए के पड़त है, तब दूध मिलत है पिए खाए कइहाँ, वैसे ही नाई मिलत है। दोनों भौजी बहुत मेहनत करत ही, तब दूध बदा हुअत है पिए खाए। हमें दुनिया के कहानी न बताओ। हमरे नैहरे भैंस है, हमार बप्पा भैंस दिहिन ना, हम दोनों भैंस ले लेब आपन। हमार घर द्वार ऐलान कराओ, हम अलगे रहब, हम एकमा ना रहब। उनके कुल के मुँह नाई देखा चाहित हन हम। सब गो दूध भर खाए खाए मोटाई गई हैं, हम झुरान चली जाइत हन। हमरे नैहरे भैंस हमें 1 लीटर दूध देत ही, अपना से 3 लीटर दूध लेत ही। हम ना लेबे 1 लीटर दूध, हम कुलिहे लेबे। हमरे नैहरे भैंस हुए, जाओ, चलो बाँट के ऐलान करो। तब तू जाओ, अपन भैंस ले ले, अलगे रहो, हम नाय रहबे। हम जैसे अपने अम्मा में रहबे, अपने भैया में भौजी में रहबे, तोहरे में नाय रहबे। जाओ अपन भैंस ले लो, खाओ पियाओ, दूध माठा खाओ, हमें ना चाही तोहार दूध माठा। दहिजरा पुतऊ नहीं के, जो कहूँ अपने भौजी में चला गयो तो हम जहर खाए के मर जाब। जाते अपने भौजी के सेवा करे, हमरे में ना रही है दहिजरा पुतऊ नहीं के। जब बियाहवा हमसे किहो है तो भौजी के लगा का करे जात हो? भौजी जात हो सेवा करे, चुपचाप हमरे में रहे हो। देखो मलकिन, चाहे रहे क होए रहो, ना रहे क होए ना रहो, लेकिन हम तोहरे में ना रहबे। हम अपन परिवार लेके रहबे, परिवार छोड़ के ना रहबे। जाई त नहीं लागे, फांसी लगाई मर जाबे। जाओ अपन जेल काटो। अरे हे मलकिन हे, अरे ना जाए फंसिया लगावे मलकिन, पूरा जिंदगिया जेलिए काटे के परी। चलो हम बाँट लेबे, अलगे रहबे, तोहरे में रहबे। चलो मलकिन, जवन तू कहबो वही करबे, चलो। हाँ, तब यही लागे चलो, अपने माई से कहो हमार ऐलान करें, हमार भैंस दिए, हमार घर खेत ऐलान करें, चलो वही लागे चलो। ठीक है, चलो हम अपने माई से कहि के तुहें सब अलगुआई देथन, अलगे रहो, लेकिन कान खोल के एक बात सुन लियो, हम कौनो काम न करिथन, न करब। यकमा हन तब्बो नाई कौनो काम करिथन, और बाँट लेबो तब्बो हम कौनो काम न करब। हमें कौनो काम करे के कहो ना, अपन सब कइ लिहो। हाँ, हाँ, कइ लेब। जब बाँट लेबे, तब हम सब कइ लेबे। एकमा हम तो नाई करिथन, बाँट लेबे, तो हम कुल कइ लेबे। दूध माठा खाबे, खूब मोटाबे, सब काम कइ लेबे हाली हाली। हे अम्मा, के जानी काहे छोटकी ना, जैसे छोटके बाबू आवत हैं, तैसे झगड़वे करे लागत ही, कर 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 लड़ते ही, और छोट देवर सनी हमेशा लड़ते रहत ही। हाँ अम्मा, सही कहत हियो। अरे, ई बहुत लड़त ही, के जानी काहे कइहाँ लड़ा करत ही हमेशा। एकरे के जानी कौने चीज के इतना घमंड है। ये अरे छोटकी कहत ही हमार बाँट दियो, हम अलगे रहबै, एकमा ना रहबै। कहत ही हमरे नैहरे के भैंस होय, भैंस हम्मे दियो, हम अलगे रहबै। बड़की जिज्जी देखियो, अरे नाम लिहे शैतान हाजिर। अबही तक इनके सबके बतिये होत रहा, होय आए के पहुँच गए सभे। हाँ मझली सही कहत ही। आय भैया, अरे छोटकी कहत ही बाँटे, तमन बाँटे का, ओकरे नैहरे के भैंस हुए ले जाए, अपन खवावे पियावे, दूध माठा खाए, वहसे का मतलब है? अरे बड़का मझिला दुनो जनी इतना करत रही, गोबर पानी, घास भूसा खवाए पियाए, तो दूध दही सबे खात रही। अब जब ना करिहें तो ना खइहें, जहाँ छोटका आपन बालें काटें, खवावें पियावें और दूध माठा खाएं चाहे बेचें, कोई का करे भैया, जाओ सभे अलगे रहो और का। चलो मलकिन, चलो अम्मा के तरफ से आदेश मिल गा, चलो बाँट लियो, अपन तू अलगे लइ लो भैंस, रहो, करो खाओ और का। अरे अब तो कुल करबे करब, अब तो दौड़ दौड़ कुल कमवा कइ लेबे, गोबर पानी कइ लेबे, भाई भैंस वैस सब लेबे, भैंस के लदाए लेबे, अब बढ़िया से दूध माठा खाब, हमहू खूब मोटाब। लो बहिनी जाई हाली हाली गोबर बहाई, तब खाना पानी बनाई। ले दादा, ले दादा, कितना गंदा है। अरे बाप रे बाप, ई तो बहुत गंदा है गोबरा, कैसे उठाई हम? बड़ी गोबर कुल घरिया भरे में पड़ा है रे दादा। बहुत गंदा है, कैसे उठाई रे दादा? अरे भाई छोटका, मजा आवत है गोबरा उठावत। तुहसे का मतलब है? चाहे मजा आवे, चाहे सरे आवे, तुहसे का मतलब है? हम बाटे हन आपन, करी थन आपन काम, तुहसे का? अरे बड़की जिज्जी, कब्बो गोबर उठइबे नाहीं किहिन, त मजा त अइबे करी, तब्बे त वा वा करत ही, वे वे करत ही। मजा आवत है। खूब दूध माठा खाए बढ़िया से नी, नैहरे के भैंस अलग आए लिहिन ना, मजा आवत है। दोनों जनी चलिन जाए उठाए ना जनी, आई हमार मजा लिए, हंसी उड़ावे आई। हम ना नैहरे में किया रहन तो हमरे घिना लावा करी, तुहसे का मतलब है? तू का कहूँ कहीं तो उठाए लियो हमार गोबरा। जा भाग जाई, जेठानी लगे सरे आई ही मजा लिए हमार। चलो मझिला चलो, ऐसे देखा करो, अभी तक ये 8 बजे भर सोवत रही, हाली उठत नाय रही। अब देखो 4 बजे रतिये में उठ परी ही, हाली हाली गोबर ओबर उठावत ही, गोबर उठावत घिना लागत है, वाह वाह करत ही। अभी जइहें घास काट लेके अइहें, तब बलिहें खवइहें, तब कहूँ चौका बर्तन करिहें, तब खाना पानी बनइहें, तब निकरी मजा। दिन भर बेड तोड़त रही, एक कहूँ काम नाई करत रही, 1 किलो दूध ले लेत रही, तौने कम रहत रहा। सारा दिन हमरे दू जनी काम करत रहन, तब बैठ के बहुत गुलराजत रही। तब नैहरे के भैंस अलगियाइन, तब नैहरे के भैंसी अलगियाइन नाई हुअत है, ओका करे हुअत है। भैंस के पीछे भैंस हो जाए के पड़त है, तब दूध माठा खाए के मिलत है, वैसे नाई खाए के मिलत है। ये जेठनिया हमार हमें देखे जरत ही, सोचत ही कुछ कई न पइहें, देखे जरत ही हमार जेठनिया। वही गोबर तो बहाए आए हैं कौनो मिया, वकत वकत। अब जाई घास काट लाई, बाल दी, खाए लिए। एक ठो तो दहिजरा कोस से कहा ना कि जा घसिया काट ला, तब कहा था कि बाट के अलगे भई हो जाओ करो। का करी बहिनी, बाटन तो सही हमहिन है, तो कुल ही हमहिन का करे पड़त है। आज तो थक गए काम करत करत, लेकिन कौनो बात ना है, दो चार रोज के बाद फिर आदत पड़ जाए तो सब कर लेबे। सबे खड़ी होइके ताकउ ना पीछे मुड़ मुड़ के, जौन पाओ तौन खाइ लियो। हम बाटे हन, अलगे हन, अब हम कुल हरियर घास ना जहुआइ पइबे। भूसा उसा जौन पाओ तौन खाइ लिया करउ, आ दूध भर के बाल्टी दिहो हम्मे। दूधवा खाती हम अलगाने न है, तो भर भर बाल्टी दोनों टाइम दूध दिहो। हाँ, जौन पाए जौन सुख रोग खाइ लिया की, हम अकेले का का करी? का करी बहिनी, अब जाई थन घास काट लाई, तब नहाई धोई बनाई बनाई का करी? अब अकेले हन बाटे हन, तब तो कुलियो हमें करे पड़ी ना। अभी तक एकमा रहन तो सब कई लेत रही, अब हमार के करी? एक पाए हमें अकेले कुल करे के है। तो बढ़िया बहिनी, हमार वीडियो आप लोग का अच्छा लाग हो तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो जो चैनल पे हम नए हुए होते, आप कमेंट में जरूर बताओ भैया बाबू कि वीडियो कैसन है। हमरे वीडियो ज्यादा ज्यादा शेयर किहो। भैया बहिनी, हमरे चैनलवा के नाम है उमंग कार्टून वीडियो। उमंग कार्टून वीडियो पे यहाँ जाओ, आप लोग का ढेर सारा वीडियो दिखाई पड़ी, बहुत अच्छा अच्छा वीडियो है। लाइक करो, चैनल पे यहाँ जे नया आओ जे सब्सक्राइब करो, कमेंट करके बिल्कुल बताओ कि कैसन है वीडियो। भैया बहिनी, अगर बोले में यहाँ कोनो गलती हो गई हुई तो आप लोग से हाथ जोड़ के माफी मांगा चाहित है, आप लोग क्षमा कर दियो।